यार विवेक भाई। हाँ, बतावा। यार, तू कहीं भागा चला जात रहे यार, हमरे दिमाग में समझ में आवत है। अरे यार, का बताई भैया। हाँ। कमाई धमाई बंद होइ गया है, मेहरारू के पायल बेच के जान ला खर्चा चलत रही ही। हाँ। यार, अब गरियावत यहाँ मरती वह, का करी यार, काम ढूंढत रहे भैया। काम ढूंढत रहे हैं? हाँ यार। तोका पहिले बतावे के चाहिए यार, इतना अच्छा अच्छा काम हमरे के आवत जात रहा था हमरे आगे पीछे। अरे यार, हमका का पता यार भैया, तू काम का एक काम है, करत हो त बतावा। बतावा, काहे ना करब यार भैया। रेलवे के काम बा भाई। अरे, रेलवे के गाड़ी चलावैया है? ए हैं, भगवान साइकिल चलावे के तोका उहे ना बनाए तो हाँ, यहाँ चलता है रेलवे के गाड़ी चलावे। का लखात है? अरे यार, ओका इतना काम बतावत ही, करा, इतना समझा? मस्त गाड़ी चलाई थी, तू बतावा ता गाड़ी चलावा, भगवान सहुरे ना देन हमरे। पहले बात समझा। हाँ, बतावा। रेलवे के, मतलब ट्रेनी के आगे पीछे जौन बोतल है, उहे अपना दोनों बिने के है। हमरे बस ना आए भाई, हम ना कर पाउब। हाँ, तो फिर का झुका, जा मेहरारू के लात जूता खा। नाही भाई, हमरे बस का ना है ना। हाँ, तो फिर जितना बतावा दिए उतना करा। और कौनो काम हो बतावा। और काम तो यार, यार। जनात ना ना। एक काम, हाँ यार, ये काम बा। का हो? जानता है? का हो? देखा अपने गाँव में लाइनमैन और जेई बहुत टहरत हैं। हाँ। लाइन और बिल चेक करता है, जे जे बिल ना भरे है, ओके केबिल वेबिल सब काट लग जाता है। और वही एक काम है, चला अपना दुनिया फर्जी लाइनमैन और जेई बन के चला लूटा जाए। दिन भर में हजार हजार, डेढ़ डेढ़ हजार, दो दो हजार, 20 20 हजार ऐसे लाए लोग के घरे से। सही में? और का? ई काम सही है, एका कह सकत है। हाँ, तो एक काम करा, तू बन जा लाइनमैन, हम बन जाई जेई। हाथ गोड़ ती के गाड़ बंदूक के जेई बन। अरे यार, तू ही न बन जा बस। हाँ, हम जेई बन सकत है। रहा नहीं जाता। चला जाए, तैयार हो जाए, तो चला जाए ना। चला, कपड़ा चेंज कर लेवा जाए। हाँ, हाँ, हाँ। ठीक। कितने शानदार विचार रखते हैं। हाँ यार, हम तो तैयार होइए। चली विवेकवा के देखी यार, तैयार होइ गयो यार। हाँ, तो फिर का जान यार, भगवान का नसीबे रहा, 10-20 हजार कहूँ मिलिन जाए। अरे ओ विवेक, ये विवेक। आइए। हाँ यार, आइए। देखा हम कैसे लागत ही? अरे यार, तू तो यार एकदम मियाँ खलीफा के एकदम भतार लागत है यार। क्या बात करत है? हाँ यार, सही में तू जेई लागत है एकदम। चल, एक काम करा जाए यार, अपने पास टाइम ना, ना आओ, चला जाए यार। का तही? हाँ। चल, अपने मनोज के काटा जाए। सॉरी, एकदम पगले है का? अपने गाँव में करबे, जौन दुल्हा बना है ना, तोका भिखारी बना दिहे, भिखारी गौना वाली, समझे? अरे यार, मैं गाँड़ फाटती है यार। करे यार, अब लंठई है। हमरे रे तू ये ता गाँड़ ना फाटे चाहिए। एक काम करा। हाँ। अब हम यार अपने गाँव में काटे खोजे, हम सबके जानी जाता है। हाँ। एक काम करा जाए, हियाँ चला जाए 10 किलोमीटर आगे। हाँ। हुआँ वाले तोका ना चीन्ही खोई, उड़े आराम से खूब लूटा जाए। हाँ, ठीक है, चला। हाँ, चला। लेकिन यार, जे वही डायरी ले रहा था ना यार, तू तो कुछ लीने ना है ना। तब का लेके आई? एक ठी कापी पेन ले ले यार, वह समझे डायरी यार। जा भागा, भागा, जल्दी आओ। कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। आवा यार, जल्दी। आइए, आइए। हाँ, पेना? हाँ, पेना ही बाटे। हाँ, बाटे। हाँ, चला। आओ, आओ, चला जा जल्दी, जल्दी। हाँ, चला। यार, यार, एक ही घर में दिखा ना। हाँ, ये घर पहले चला। हाँ, ये घर। हाँ? खड़ी हिंदी में बात करा, खड़ी हिंदी में साली। खड़ी हिंदी में? और का नहीं जनाबे जे ये है। चलो, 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 आ जाओ, चलो। आ जाओ, चलो। अरे, ये साले नहीं तो पहले वाला काम करते का? खड़ीवा का चर बोलिए ना, ता गणिये फाट है। बुलाओ तो का। कोई है? कौन है घर में? बाहर निकलो। हाँ साहब, का भा? आपका बिल बाकी है। अरे साहब, तो बिल जमा किहे रहे, एक साल होइ गया। कब जमा किए थे? अब क्या नाम है? कौशल, कौशल नाम है? नहीं। तो रामबरन नाम है? नहीं। पूजा कुमारी नाम है? हाँ साहब, पूजा नाम है। आपका 75,000 बिल बाकी है अभी। को जमा करो तुरंत। लाइनमैन, लाइन काटो। अरे ठीक है। नहीं, नहीं, लाइन जिन काटा। अबे जमा किहे रहे, कैसे ओ लाइनमैन, मैं कुछ सुनता नहीं, लाइन काटो। नहीं, कितना बिल बाकी है? लाइन काटो। अरे भौजी रुका, हम बात तो सीख लिए थे, जान क्या है? हाँ। ऐसन का, का बाटे जोन तू यूज करे यार? ओ लाइनमैन, खुसुर फुसुर ना, एक बार लाइन काटो तुरंत। हाँ साहब, शांत रहिए, रुको, हाँ, काटो, काटो। बात कर रहे हैं, बात कर रहे हैं। भौजी, हाँ। कहा था कि इतना तू का यूज करे हा, जोन ई 70-75 हजार आया था? अरे भैया, एक ठे लाइट अकेल जलाई थी बस। झूठ बोलत हिया भौजी। झूठ नहीं बोलत तू समझा? ही। हमका सब पता है। नहीं, तू समझा नहीं। ठंडी में। हीटर उटर कुछ नहीं चलाई, ठंडी में हीटर चलाउबे? तो एक काम करा, जोन 10-20 हजार हो दे दे, काम हो जाए, फिर ना कटिए, नहीं तो ये में जानती है, कीरा बीछी अगर काट कूट लेना तो ओसी ज्यादा चला जाए। अब पैसा है ही ना, ना खिचड़ी आ रही, सब ओमे खतम होइ गया पैसा। हाँ, त्योहार आइ गया। लाइनमैन, लाइन काटा। हाँ, रुकिए सर, काट रहे हैं। हाँ, काटो। नहीं, नहीं, काटा जिन कर, रुका, कुछ जुगाड़ करते ही। हाँ, जुगाड़ करा। रुका, रुका, रुका। ये का हो सकता है? अगर अपन नंबर दे दे तब हो ये। नंबर ना दे पाओ, रुका हम देखा। हाँ, जा, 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 अभी जा, हो। हो गया। हाँ, रुकिए। हाथ यहाँ बैठी, जल लावत। अब अरे बाबा! हाँ, जल्दी, जल्दी। हाँ ना, ले, देखा। दो, तीन, चार। सर! क्या हुआ? ये तो 2000 है। नहीं, नहीं, इतने नहीं होगा, दे दो। अब भाई ये ना यार, नहीं है इतना। लाइनमैन, पूरा 75,000 बाकी है, पूरा जमा करो। अरे जौन मिलता नहीं ना साले। मान जा, मान जा। हाँ, चलिए, और भर दूंगा। हाँ, भर दे। बाकी अब बिहान परसों में भर दूंगा का। ठीक है, ठीक। भर देने का, हाँ? हाँ, ठीक है सर। हाँ, चलो। देखिए, 2000 मिल गया बा। ये मीटर लगा यार, चलो, ये नहीं खींच, चल बे। हाँ, चला। कोई है? हाँ सर, है। आप हो? तो आपका नाम, आपकी मम्मी का नाम क्या नाम है? राम जतन? नहीं सर। तो कौशल? हाँ सर, हम कौशल नाम है? हाँ। तो आपका 20,000 बिल बाकी है अभी, इसको जमा करो तुरंत। तुम्हारा मम्मी किधर है? हमरे मम्मी नहीं है, कहूँ। मम्मी नहीं है तुम्हारी? नहीं। लाइनमैन, लाइन काटो। अरे रुका रहते हैं। टाइम नहीं है, लाइन काटो यार जल्दी। हाँ, काट रहे हैं, रुकिए। बेटी हो, जितना हो ना, तोरे पास 10-20 हजार, 20,000 आया है। अगर 400-500 हो, दे दे, काम करवा देते हैं। हमरे अम्मी यहाँ 5 रुपये देवे ना करती, चिट्ठी खा दिए, 20 हजार दे दिए, बताओ तो। ए, क्या काटा जाए, जो काटो, काटो, लाइनमैन काटो। हाँ, रुका, लाइन काटो, काटो। इतना टाइम थोड़ी है हमारे पास। क्या यार, लाइनमैन गिर पड़ रहे हो तुम? अरे यार, बढ़िया टूट गया। खत्म। छोड़ा यार। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। देखा, अगर लग जाए तो लहाज ना चली फिर। दूसरा कर। अरे यार, घंटा लहाइए, ते कहता है गांड टूट गई तोरे पैसे के चक्कर में। तो किसी की नहीं। बेटी, एक काम करा। हाँ, बोला। हाँ, जौन होए जमा कर दूंगा, हम तो जाते हैं, अपने में बता दूँ, कदू जेई यार हैं। ठीक है, बता दो। हाँ सर, सॉरी, नाम ले लिए आपका। टूट गइल पौआ के पायल। चलो सर, इतना दूर आ गए। कमरिया कई दिहला घायल। सर, इधर देखिए, कौशल के घर है, इनका भी लाइट बिल बहुत बाकी है। इधर आओ बेटा, बाहर निकलो तो। हाँ सर, बोला। देखो वो, अच्छा, तुम्हारी मम्मी का कौशल नाम है? हाँ सर। हाँ बेटा, आपका बिजली का बिल बाकी है, 20,000 है। बोल दो अपने मम्मी पापा से जमा कर दे, ठीक है? सर जी, अबे दू जने आ रहन, मांगत रहन, कहन कम से कम 10 हजार दे दिया। हम कहे, हमरा मम्मी 5 रुपये कुरकुरे खाए के ना पैसा किधर गए, किधर? उधरे गई सर जी, उधरे गए। सर, लगता है कोई दो नंबर वाला है। चलो, तुरंत पकड़ते हैं। फर्जी लाइनमैन है। हाँ, हाँ, चलो यार, बताओ। हमारा तुम्हारा कोई गिनती ही नहीं, पहले आके वसूली कर रहे हैं। तो 15,000 कमा ली, देखा। ये 1500 भाई, एक खंभा है, हाँ, हाँ। एक दारू है, एक चखना है, ए, रुको, रुको, रुको। रुको, रुको। गिलास तुम किस लिए लिए? हाँ, आए होंगे बिल जमा करने। काटो, देखो इनका। क्या नाम है आपका? मैं बाबा टिल्लू, टिल्लू नाम मेरा, बाबा टिल्लू। हमारा नाम विवेक जेई है। बताओ, क्या काम है? हम चंदकिरण से हो कि यहाँ गड़वारा से हो तुम? ये फंस गया सीएम। चंदकिरण से, चंदकिरण से ना। पकड़, पकड़, पकड़। साला चंदकिरण से तो ये है। चंदकिरण से मैं, चंदकिरण से हो? साला आईडी कार्ड निकाल। आईडी कार्ड नहीं है। साला, साला फर्जी वाला काम। कितना पैसा निकाल, निकाल, निकाल पैसे, पैसे, पैसा नहीं मिला, पैसा नहीं है। निकाल, निकाल, पैसा निकाल। पैसा नहीं है हमारे पास। उसके पास है, उसके पास, उसके पास। ये देखो, पास में। और पैसा लूटे हो, अभी हम गाँव में पता करके आ रहे हैं। नहीं, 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 नहीं। उसमें है, निकालो पहले। निकाल सारा पैसा, सारा पैसा सारा निकाल। सब गरीब लोगों को लूट रहे हैं लोग। दारू पी गए। दारू पिएगा? तो क्या पे आ गया? निकाल पैसा। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। पैसा लूटे हैं, देखो सारे। आओ, आओ, देखो। देखिए कितना है, पहले गिनिए तो। गिनिए, देखिए।